हाँ, हाँ, बिल्कुल सही। चला साहब, अबे पड़ोसियो चलावत है। अच्छा, चला। कहाँ काका सबके घर लुटवावे जात बाटे तू? अरे हम लूटा है तो सबको लूटा जाए ना, का मैं निकल चलाए गाँव में? हाँ, हाँ, चलिए, चलिए। ओए लड़की, ज्यादा बोल मत, नहीं ले चलेंगे थाने, अभी बता दे रहे हैं। अगर लिखा था साहब, हम दे ना पउबे। हाँ तो चलिए थाने, चलिए, चलिए। हाँ, ले चले, चले, लेकिन मैं बाबू का आवे नहीं तो। चोकड़ा जिन लावत है पानी, तनिक कम होइ जात को चोकड़े लागत है। ए काका रुका, हमका पता चला है कि जौन आटे तू फर्जी बिजली जलावत है कटिया मार के। नाही भैया, फर्जी ना चलावत है, हमका चोर समझत है का? हाँ, चोर है यार, तोरे खिलाफ कंप्लेन परी है तब हम आए। अच्छा मान ला साहब तू आया तो आया, ए साहब के था बिना आया। हमका मूर्ख समझे है का तू? ए गाँव मनई कितना रद्दी है पता है? जाइत बिजली के बिल मांगे जौन आटे हड़काए लेथेन, हम कही तई अबकी साहेब का लिया आए। अरे नाही साहब, हम ऐसा आदमी ना है भैया, फर्जी ना चलाए, कि तोका गलत सूचना दे होए। अरे गलत दे, मीटर कहाँ लगाया तो है बतावा? मीटर लगा बावा। पर होमा जौन आटे लाइटिन ना जलती है यार, तार तो आए बा। हाँ, तो का करी, मीटर खराब है तो? अरे मीटर खराब है, जौन आटे एप्लीकेशन ना दे पाया। एप्लीकेशन दुई दाँ दीन है, चेंज ना किहन तो का करी? अरे यार पागल है का यार काका, तोहरे नाम के एको जौन आटे एप्लीकेशन है ना मिली है हमका सबका। साले फ्रॉडगिरी करता है, हैं? नाही साहब, फ्रॉडगिरी ना करे, हम सही बतावत है। चलो थाने अभी बताता हूँ, चलो, हट। नहीं, नहीं साहब। का तो देखता साहब, बुढ़ाई गा है जौन आटे, इनके जौन आटे जाए क उमर होइ गया, पर तबो जौन आटे छल कपट करता है। अरे साहब, छल कपट ना करते ही। कहाँ से कटिया मारे हो भाई? हाँ? साहब लाए बाटे कुछ। खराब, हैं? रुक जा साहब, ये लंबा जाइए, फर्जी ऊपर। चलो। फाइन। साहब, कुछ ले दे के बताओ। हमारे सामने तुम दोनों लेन देन की बात कर रहे हो? अब देख रहे साहब, इतना बड़ा ये पागल है, हमका रिश्वत देता है, हम रिश्वतखोर ही। अरे साहब, का करी, हमरो गलती ना, ना तोहरो गलती है, मीटर ना चेंज किया ना, तो हम फर्जी ना चलाए। कितना दे दोगे भाई? हैं? कितना दोगे? अरे 500 दे, ले ली साहब। 500? हैं? 500 रुपया? फर्जी मुकदमा लदे जानता कितना होए? कम से कम 50,000 के खाले न जाते। No, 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 no. हम तो कहते न तो ना, हम 10,000 लावा कम होइ जाए। ना है यार, ऐसा नहीं होगा भाई। साहब, 10,000 ना है। अरे भैया लाओ, 50,000 के मुकदमा कह देते हैं, हाँ, हाँ। फाइन। फाइन इनका बनाओ 50,000। नाही साहब, ऐसे जिन करा। हाँ, तो फिर समझो ना फिर। रुका रहा साहब, लावत है फिर। हाँ, लेके आओ। तो पागल समझते हैं। अरे काका, आ रहे हो कि फाइन मारे हम? अरे यार, फाइन बना के साइन कराओ पहले तुम। अरे साहब, रुका रहा, दे देंगे ही, जानता है। आ रहे हो कि नहीं काका? हाँ, लाओ। एक मिनट, पहले इनके हाथ में दो, हम उधर घूम रहे हैं तब लेना। बाकी काम ईमानदारी से। 10,000 है साहब, लेकिन अब देख लेंगे, दूसरा तो ना आ पावे। अब क्या? हाँ, होइ गया साहब, अब क्यों ना आ पाए काका, जानता है, परेशान ना हुआ। अब यार तोहार नमवे काट देता ही है से हम। हाँ, रजिस्टर में से नाम काट दियो। पर्ची बना के दे ना। कौन सी पर्ची? अरे नहीं, नहीं, पर्ची दे। अरे, पर्ची किस चीज की भाई? अरे, जो बिजली के बिल जमा किए हैं। क्या जमा किए हैं? अरे साहब, 10,000 जमा करे। अच्छा, ये जमा किए हो तुम? ये गड़बड़ है बाबा। तो हमारा हिस्सा कहाँ गया बे, बुढ़ऊ? अरे वो फैनिया साहब, जौन फैनिया भरे अरे होते थे। शांत रहो। बिजली का बिल तुम्हारा 2.5 लाख रुपए आया, 10,000 जमा करके निपटारा करना चाहते हो? ये तो हम लोग रिपोर्ट लगा देंगे कि सब चीज सही चल रहा है, गरीब है, ठीक है? अरे तो साहब, का हम अकेले ना चलावत है, ये गाँव में पूरा चलावत है। बताओ, इतना बड़ा फ्रॉड। चलो, चलो, आगे देखते हैं, चलो। चलो, ले चलो, दिखाओ किसके घर फ्रॉड हो रहा है, चलो। हाँ, चलो, हम दिखाओ। आवा साहब, आवा। झगरू, ए झगरू भाई बड़ा। का बा काका, उ तो बाटे ना है। अब केस काका हमरे के पुलिस उलिस लियाइ के आए बाटे? अरे पुलिस ना आए है, ये लियाइ कहाँ पे? पहले इधर आओ। का बा साहब? ई बतावा, तू सब जौन आटे कटिया लगा लगा जौन बिजली जलावत या और चार चार पाँच पाँच लाइट पंखा, मीटरवा कहाँ लागा है तोहरे सब जनी के? उ साहब ना एप्लीकेशन दीन है मीटर लागे बिना। अरे तो एप्लीकेशन का नाम बताए अभी? झगरू। हाँ भैया, ये नाम के कोनो एप्लीकेशन मिले ना, ना हमका सबका मीटर लगावे के। काम करिए, पहले फाइन मारिए। काम चाहे। प्रधान कौन होते हैं भाई? प्रधान कौन होते हैं? अरे बताओ, साहब। लाइट पावर हाउस उनके घर में है? अरे साहब, एमा प्रधानो फ्री में चलावत ही कटिया मार के। यार, हम देख लेंगे जाके, ठीक है? बतावा, तू सब जौन आटे मारे हैं, नरक कइ देहे यार। ऊपर से हम सब चार बात सुने के पाई थी। एक काम करिए, 20,000 का फाइन मारिए, बताते हैं। हाँ। नहीं, नहीं, नहीं सर। नहीं तो एक काम करिए, आप चलिए थाने पे। काका, कुछ बात कर, हमरे घरे बड़ा ना बाटे, हम का समझाई मेहरारू जात, तू कुछ बात कर ना। अरे काका का हो बतलाए, खुदे काका के 10,000 फाइन। कौन कहा, कहाँ साहब गए क्या? हम तो कहते फर्जी कनेक्शन है, दुई पंखा हियाँ लगा है, चार, पाँच, अरे सात। पाँच ठो दिखाओ यार, पाँच पंखा बरामदे में लगा है। नहीं, नहीं साहब, पाँच ठो ना लग, दो ठो लग। और कम से कम जौन अटे 10 5 लाइके काम हम कर लेंगे। अरे, हियाँ चाय पानी नाहीं करे आई हम सब 10-5 के, जौन आजकल दुकानी पे चली जाए, 10 रुपये कोल्हड़ चाय होइ गया है। बताओ तिया, कम से कम 2.5 लाख फाइन। नहीं, नहीं, नहीं साहब, 5,000 ले ले बस। अरे, एतना जिन हुला, अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। कितना कहानी है काका ये? 5,000। चलिए ठीक है, देख लीजिए। चलो ठीक है, मेहरारू जात नहीं, ये छोड़ देते, अगर इनके आदमी होती ना, 20,000 से कम देते ना, लग जाए बंद करा दी। लाओ। साहब, हमरो लौटावे पड़े 5,000, ध्यान दे रहे हैं। एक बात है ऐसा कि इनका सबका पैसा लौटाओ और फाइन काटो। नो, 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 नो। 2.5 लाख दिया है ना? हाँ। इनका 2.5 लाख का फाइन काटो, 2.5 लाख का ब्याज सहित लगाओ, 3.5 लाख। अरे काका, काहे पगला? 10,000 बरोबर काट लो। हाँ, लाओ, 10-10 हजार दे, 10,000 लाओ। कैसे लग जाएगा तू? काका, हमरे 10 ना बा, 5,000 के गेहूं बेचे हुए बाटे, ठीक बा? ये काम करिए यार, फाइन तुम बनाइए बस। अरे नहीं साहब, हाँ, हाँ, काका, फिर हमको उधार दे तो हम दीन का। उधार ना है ना, जौन भेजे होइए परदेसी, उनसे लाग जाए क्या? छुट्टी पाई जाबू ना, तो 2-2.5 लाख भरबू तो पता लागे। चलिए यार। हमारे दुआरे देखाए ना पड़े, बता देते तो का हम। यहाँ बहस करने के लिए हमारे पास टाइम नहीं है। नहीं, नहीं साहब, रुको, हम पैसे जुगाड़ करते हैं। बतावा ले, या गाँव तो ऐसा नौटंकीबाज मनई पड़ा है। हाँ, जैसे तुम हो, मतलब नौटंकीबाज ये लोग हैं। हाँ। ए साहब, यही इतना बात, इतना हो ले ले बस, और पैसा ना बा। पहले इसको पकड़िए। लाओ, लाओ पैसा दे, साहब बहुत ईमानदार है। ए साहब, कहाँ ईमानदार बाटे, पैसा तो ले ले हैं। हम पैसा थोड़ी लिए हैं, हम तो नहीं देखे भाई, क्या दिए हो क्या नहीं, हमको थोड़ी ना पता है। हाँ, चले साहब। और हमारे पिताजी भी ऐसे जो है नौटंकी में पैसा लेते थे। मतलब हमारे पिताजी नौटंकी में काम करते थे, लेकिन हमें पढ़ा लिखा के दरोगा बना दिए भाई। हाँ, हाँ, बिल्कुल सही। चला साहब, अबे पड़ोसियो चलावत है। अच्छा, चलो। कहाँ काका सबके घर लुटवावे जात बाटे तू? अरे हम लूटा है तो सबको लूटा जाए ना, का मैं निकल चलाई गाँव में? हाँ, हाँ, चलिए, चलिए, जिसके पास चलना, चलिए। कम से कम ई भला तो कैला केहू के। का भला करे, हमरे नाम तो कंप्लेंट होकर आन, तो बताओ इसे तबे तो आया था, अरे। हाँ, हाँ, काका, चलिए दूसरा घर दिखाइए। रहा काका, तू कौन रहो ना, कहू कहियो ना ले। साहब देखत है, ये खंभा में आठ केबल यहाँ है, आठों कनेक्शन में मीटर ना लाग। बतावा ले, इतनी बड़ी फ्रॉडबाजी है गांव में। एक टाइम साहब हम अकेला आए ना, तो जैसे हमका कुकुर दौड़ाए ले, ये गांव में नहीं। नहीं, नहीं, बात सही कह रहे हो। ये लोग क्या है ना, थोड़ा अपने आप पे आ जाते होंगे। हाँ, अब बताओ साहब, ये गलत ना करता है सब, फर्जी कटिया लगा लगा बिजली के जौन दुरुपयोग करता है सब। बिल्कुल। साहब। हाँ। यही देख लो, आप लेके यहाँ पिछुआरे से देखा घुसा है। हाँ, हाँ, देखत है। अब आप चला जा, हम ना जा, नहीं तो हमारा उनका झगड़ा भया है, फिर मार होगी। चला ठीक है, हम देखत है, तू परेशान ना हो। हाँ, हम जाई, भैंसे कोयरवा दे दी ना, भगवान। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। चलिए साहेब। ए, रुक जा। अच्छा, ई बताओ, मंगरू कहाँ है? मंगरू तो वहाँ ना है, कहाँ अबे जौन आटे खेते। हमका सबका आवत देखेन भाग लेन घर छोड़ के। बताओ, तू सब फर्जी कनेक्शन चलावत है, कितना ब्याज ऊ फाइन पड़े तोका सबका? फर्जी वर्जी कुछ ना चलावत है, हमरे मीटर लागा है। चुप, कहाँ लगा है मीटर? दिखाओ, चलो। हाँ, चलो दिखावा मीटर। का दिखाएं, जा देख लेना। हम लोग ऐसे चले जाएंगे किसी के घर में मीटर देखने? हाँ, ऐसे बात कर रही हो? और का, पुलिस है, अब जा देखिन ले अपने आप है। देखा था साहब, एक गाँव में ऐसे रंगदारी होत है, ये जान ला, अगर अकेला आए होइत ना, अबे तक मारो खाए घरे पहुँच गया होइत। ये काम करिए, इनका 1 लाख का फाइन बनाइए। ऊ तो पड़बे करे, 1 लाख का फाइन बढ़ रहा है। बनाए दे, बनाए दे, तो खुद दऊ दे हा। देखा था साहब कैसे बोलती है, एक जबान बहुत चलती है। ये बहुत ज्यादा बोल रही है, हाँ? हाँ। एक काम करिए, 1.5 लाख का बनाइए और उसके बाद जो है इनके पिताजी के नाम एक एफआईआर दर्ज कराइए चल के वहाँ थाने पे। हाँ, ठीक है साहब, तुरंत। साहेब, अबे यहाँ ना, अबे रहा तो फाइन बनो, हमें बाबू अइहैं तो बनाया जौन करे को। अरे भाई, हम ठेका ली नहीं एक्के घरे का, हमका सबका और घर ना देखे का? एक गाँव में बतावा, केहू घरे मीटरे ना लागा, सबके घरे जौन आटे फर्जी कटिए लगी है बस। तो का प्रधान का अब काहे ना लगवाए हैं? प्रधान लगवाएंगे मीटर, हैं? बिजली तुम चलाते हो, लगवाएंगे प्रधान? तो बिजली विभाग वाले आग लगावे। काहे नहीं लगाए भाई तुम लोग? अरे साहब, पागल है का? महीने में तीन दाईं चेकिंग वाले आवत हैं, 10 दाईं जौन आटे लाइनमैन आवत है गाँव में, मीटरे केउ ना लगावे देते हैं, जे आवत ओका मार के भगाई देते हैं। अच्छा, चलिए ठीक है, एक काम कीजिए। 1.5 लाख फाइन। 1.5 लाख रुपया लाके जमा कीजिए। प्लस जौन आटे एफआईआर। ओका साहब खुदे दइहैं, 1.5 लाख लिखावत हा तो। ओए लड़की, ज्यादा बोल मत, नहीं ले चलेंगे थाने, अभी बता दे रहे हैं। अगर लिखत हा साहब, हम दे ना पउबे। हाँ तो चलिए थाने चलिए, चलिए। हाँ, ले चले, चले, लेकिन मैं बाबू का आवे नहीं तो। हाँ, एक काम कीजिए, जब तुम्हारे पिताजी आए ना तो उनको थाने पे भेज दीजिएगा। हाँ। हाँ, ठीक है, जा। चलो साहब, आओ चलिए। चलो। चला। एक काम करा। का? जौन कुछ माल पानी मिला है, फटाफट बाँट ला, एका वर्दी सर्दी उतारा, समझा? शुक्र मनावा, ई बाबू के हमरे नौटंकी वाली वर्दी धरी रही थे, ये पहिन के थोड़ा लहाय लीन के, नहीं साला, 2 महीना खर्चा खुराकी ना चलत है। सही कहा था यार, भीख मांगी ना बताई, पर तहा सही समय दिमकवा चलत है। हाँ, हाँ, बटियावा ओका जल्दी फटाफट। हाँ ना, ला 5000 ये है। एक, दो, ला, तीन, ला, 7500 तू, 7500 हम। 15,000 तो भय रही ही। हाँ, हाँ, बात सही, एकदम सही। हम तो कहत ही। हाँ। बिहान फिर चली जाए का? चलते ना, लेकिन आज एका वर्दिया हमका उतार के धरे के पड़े ना, जौनी की चलबे तो पकड़ लेइहैं सही सही वाले ना, फिर जान लबार बन जाए। सही कहा था। एक काम करा, हम आज कोनो दिक्कत है ही नहीं। आधार I card से काम चलता है। हाँ, सब भाई ले। देखत रहे। हाँ, देखत रहे। थोड़ थाड़ टेनुआ लेहे चली, नहीं भाई, संझवा काव बार के बैठब, ठंडी में पड़ती है में। का हो काका, जौन आटे सबके का तू अगिये लगावत हा? अरे कहाँ हम आग लगावत है, सबके आग लगावत होई त पूरा गाँव बरी न होत। अरे उनका जौन बिजली विभाग वाले आ रहे हैं, का बता दे कि जौन आटे हमरे किहाँ कटिया लाग के मीटर चलता है। के कहत रहन भैया, हम कुछ ना बताए, हमरे किहाँ खुदे 10,000 का फाइन मारे न और लग गए हैं। चटकीला झूठ बोलत है, उनहु किहाँ गया बता दे, उनहु 10,000 दिही ही। अच्छा, चटकीला बताए थे। तू घूम घूम ये करता है, सबके पूरा गाँव तू ही प्रचार करता है कि जौन है कटिया लगाए हैं, वो कटिया लगाए हैं, हाँ? प्रचार ना करता है, ठीक है ना? हमरे किहाँ केउ बताई से तो हम सबके ना बताउब। अगर हमरे किहाँ के तुहिन एंटी है, तुहिन के जान बताया हुआ, कंप्लेन दे हुआ। हम का करे केहू किहाँ बताउब? तोरी ना हम उनाए ना जौन आटे सब किहाँ जौन आटे होड्डा रोपे रही। नहीं, तो हमार एंटी के है कौन, हम बतावा? कुछ तो ना। छोड़, तुहिन हाँ एंटी, तुहिन बताओ बे कि का किहाँ फर्जी चलता है लाइट। हम केहू को ना बताए है, हमरे किहाँ आ रहे ने, हम 1 रुपया ना देन, तो वो हमार बहनिया डांट के भगाओ दी उनका। अरे अब ना ते वो बात दूसर की है, तू रंगबाज आदमी है, तो उससे अच्छे अच्छे डरात ही भाई, उन्हों डराए के होइहैं। रंगबाज आदमी और ई आदत आप छोड़ दे, सही बतावत ही तोका। नहीं एक आध दिन केहू खाते मार खा जाबे बुढ़ाई दाए तो ठीक ना होई। एमू सुना, ज्यादा ऐंठा जिन, हम तोहरे किहाँ न लियाए के रहे ना, हम तोहरे किहाँ बताए, ठीक है ना? चटकीला झूठ बोलत नहीं है के मतलब? अरे चटकीला किहाँ गए रहे, हम तो बतावत ही चटकीला किहाँ गए रहे। चटकीला कहत नहीं बाबू, जौन आटे उनहु, जौन कटिया पे लगावत है, ऐसे हाथ दिखा के दिखाया है तू। हाँ, जा दिखाए का करबे। का करबे ना, तोके बता देबे हम। हाँ, बता देबे। अब बुढ़ाई के तोहरे रियाज करते ही ना, ये भाई बता दी तो बहिने तो। अच्छा जा, ढेर के नहीं। मैं ठीक होए ना बता देते। चला। जानता हमरे आगे पीछे केउ हइये ना आया है। एक काल के लौंडी है, तो आके हमका धमकावत हाँ। बुला लेब ना अपन बेटवा ना परदेस से, तो कचरे तो सही होइ जाबे।